बिन सजना के मान। अब तो हमारा। बवासीर हो जाएंगी ना मेरे को, लगता है तेरे खानदान में किसी को बवासीर नहीं हुई भाई। दिल दीवाना बिन सजना के माने ना। ए गजोधर भैया, अरे बुरी राम। अरे भैया, सरवा तोड़ दे हथवा रे। कब आए रे तैं? के मर गया? आज फुल्की खाए के बहुत मन कहत रहा, इसी सारे से कहा सुनबो न करे बहिरे सार। रोवाई देत हमें कब हमको आल। सुरती? हट। फुल्की खाए के मन कहत रहा रे। सुरती लेत आवत है ना, हवा धरे हन बाबू खिसवा में, लेत आई का? जे खिया दे अपने बाबू को ही। अच्छा, चोरी से सुरती खात सरवा बतावत नाय कब। हाँ। कहाँ बाटे? अब आए तो। अरे, रोवाई दे सरवा। पता न कहाँ चला गया संकटवा। इतनी अमल लगी बा सुरती का, तबे बाबू खिसवा में सुरतिया ना मिलते, सरवा चोरी चोरी यहाँ बैठ के खात है बगीचा में। अरे चुप रह बहिरा, का ना हमें लागत हार्ट फेल करवाई देबे ते हमार। इतना सरवा लंठ भाई, एक तो अपना ही ओटे रहे, दूसरे के सुनबे नहीं करे। कब लाए संकटवा यहाँ? हाँ भैया। अरे आ गया संकट है? हाँ। कहाँ बाटे? हाँ। अरे भैया तू आ गया, हमरे जिम जी हो गया जाने ने। हाँ। एक दे सरवा बकचोदवा जमन में। मार सुई वाई ले जाने, जाग जाग मार नहीं आए हमें तो हैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ? हाँ, हाँ। अरे हम कहे फुल्की खाए के मन कहत बे। हाँ। कहत है सुरती खाबे। अरे यार। ई सरवा ना जब देखा तब बाबू को सुरती चोराई चोराई खात है भाई, कहा तो सुरती खियाओ। पूरी उनकर दुई पैकेट गायब होई गए सुरती। अब बताओ तो मारी छोड़ी है का है? आओ, आओ, आओ। मार दे, कहाँ बा? कहाँ बा? हाँ। फूकी, फूकी, आ फूकी, बाबा फूकी खाई ही भैया। हाँ, फुल्की खाओ। तो फूके के बाद तो फूकते अरे, खाए ना। अरे राम। ए, ले चल हमें ते, ले चल, सार आए पीछे पीछे के जाना, कोई करे। करे। कहाँ रे संकट हरवा? अरे कहाँ जा? मऊ चला, मऊ चला। हाँ, सारे। रोज आती हो तुम ख्यालों में, रोज। अरे का हो रामधारी, कहीं आया हो? अरे हो गया यार, 2 दिन आके। अच्छा, हो गया? हाँ। अरे पानी पूरी खाए रे यार। अरे इधर का पानी पूरी जमता ही नहीं यार, किसी काम का नहीं बनाते। आजा अपने मुंबई में पानी पूरी खिलाता हूँ, खा के एक दरा, फिर इसके बाद तू पानी पूरी बना। ओहो, देसी चिरैया मराठी बोल। अरे आजा अंधेरी, विक्रोली घाट के ऊपर, गोरेगांव, जोगेश्वरी, जुहू, हैं? पानी पूरी खा के देख एक बार, क्या पानी पूरी बनती है। एक बार खा के आ, फिर इधर लोगों को खिला। चेक कर ले। तेरा भी चलेगा दुकान एकदम झकास। हमार चेक कर खा के दाएं। अरे अच्छा चल, इतना बोल रहा तो खिलाई दे, चल। हाँ, आवा, आवा, आवा। अरे चेक करके बतावा, देखा न भाई, खराब बा कि बढ़िया बा? हाँ, खिला, खिला, देखते। हाँ। रहा तो वहीं आज हम दिखाई फुल्की यहीं के। आज एका सारे कितना तीत खिया दे ना, का धुआं फेंके ही। ले भाई, ये खे, खे, खे। ये तो हैं आज हम खियाई थे अपने उजाला वाली फुल्की। अंधेरी में खाए है तुमने, बताया। अरे क्या बनाया रे भैया, किसी काम का नहीं, इतना तीखा बना रहे। ए, बवासीर हो जाएंगी ना मेरे को, लगता है तेरे खानदान में किसी को बवासीर नहीं हुई भाई। अगर हो जाएंगे ना, समझ में आएगा बवासीर क्या होती है। हम डालते हैं मीठा, मीठा। अरे यार, मीठा कर, इतना तीखा बना रहा है, क्या बना रहा तू? अरे हम कही यार, अंधेरे में से खात होबा, बढ़ी फुल्की ना खात होबा, ये जौन है, उ पाए है। ला तो हम डारी पानी है? डाल, ए, पानी मत डाल, मीठा डाल भाई। ला इसी ले तो की आई हमरा ये फुल्की बताया। और मीठ? अबे और मीठा करना भैया, क्या बना रहा है यार तू? मीठा फुल्की खिला रहा है या क्या कर रहा है तू? अरे यार, तो हम यह डारत ही, यह डारत ही, टमाटर सारे की हम डार देते ही हम। यो पानी ले, अब बतावा। और दी? अरे यार, आलू रे, रे यार, क्या खिला रहा है? दिमाग की दही कर रहा है तू मेरे, पानी पूरी खिला रहा है, क्या मजाक कर रहा है तू? अबे, हर बार तेरा पानी पूरी खाने का नहीं मेरे को, तेरे को बोला ना तू मुंबई में आओ उधर। पहले पूरा खा के अभी बताता हूँ क्या इधर के आदमी क्या खिलाते तुम, हैं? बड़ा चूतिया आदमी यार तू। हाँ। अरे, कहाँ ले चलता है रे? हाँ, हाँ, यहाँ देखा, यहाँ। यहाँ। वाह भाई। पानी पूरी खियावे लिया। हाँ भैया, राम राम। राम राम, राम राम। और हो? अरे ए भैया। हाँ। का का बा हो? ए, में जौन है, मरचा है, टमाटर है, चोखा है और नमक है और चटनी है, पानी है, दोना है, पतरी है, दाल। हाँ भैया। अरे जर गया रे, कहाँ आग भी है? अरे यहाँ गाँव। कहाँ? हाँ, गाँव। ए राजू। अच्छा, अच्छा, तउआ रहा। अरे, क्या सर भाई? दिखात ना है ने? ए, देखा, इनका समझाइ दिया, मानन ना हो, खाली आँखें से ना देखे। या, या। तो फुलकी ये खाए लेबे डायरेक्ट मेरे मुँह में। अरे यार, तू खाली दोना दे बस। दे ही दोना? हाँ। ए भैया, एके खियावा भगोना से भर के जिंदा। अरे राम, अरे बतौते रे, प्लेट, प्लेट। यार, प्लेट बहिरिया था रे, प्लेट रे। अरे भैया, तू आमलेटो बेचत का? अरे राम, कहाँ बा, कहाँ बा ई? करिए दुपहर। हाँ? ए, खराऊ, इनका खराऊ, बहिरिया था रे का, बालका चला था। मार के, अरे, और मार, और मार, और मार, हाँ? मार, और मारे? हाँ, मारा, मारा। अरे यार, वो तो यार सही मान रहा है यार, ये तो एकदम। कब है? आ गया दोपहर में, खा के भोजन कराइए। ए भैया, ए, खियाओ के खियाओ, लेकिन झगड़ा जिन करा, बोला जिन ओके। हाँ। समझा? तोसे आमलेट मांग ले तो तोरे आमलेट नाहीं मिली। तो भैया दे, खाली दे। क्या तुझे अपन आमलेट बना अरे यार, भाई, वहाँ गई ना भाई, हाँ। अब पानी तोसे के बाल्टी में लिया आए हम। तब कहाँ यार, आवा। चला, चला। ए, ओरी आवत जा। चला, चला। अरे, सवारी। अरे, राजू, तो बहुत कौन गाड़ी खड़ी किया हमरे टकरिया में, हाँ? लग गया मेरे तरफ से सीने में। हाईवे खोले आए कि तू? ठेला है। रुको रहो। ठेला है? हाँ। यार, पुलिस मारी है, हमारा दुकान बर्बाद कर दी है यार। अरे, खियावा यार। हाँ। यार, रुकता ना भाई के। आ, तू क्या भैया? अरे रजका भैया, और तीखा खियावा। और तीखा? हाँ, रजका, और तीखा खियावा। अरे यार। मीठा मीठा करता रहा भाई, तू तीखा तीखा करता है। बड़ा तेज बे यार। मीठा आ रहा था, तीखा। मीठ बा? तब सारे बहुत तीत बरे। ना, तोरे में डालत है मीठ। ले। ए भैया, अरे तो मीठा डाल दे हमरे पे। तोरे मीठा? हाँ। हाँ। ई बहिरे सार का है यार, बारूद। आया, हाँ, हाँ, बारूद लीलत का सार भाई? ले तोरे में। अरे भाई रे। हाँ। अरे सारे फुलकी खाई आई है, गुलाब जामुन रे सरवा, तीखा ही नहीं डाला था, तीखा डाला यार। रहती क्या करते त्योहार, बताओ तो। ए भाई, ये मरता डाल दे करके हम जाना ना। मरता डाल दे करके हम ने। नहीं सारे, ऐसे वो बिवाई ले। हमारे अनरक दिखाया ना, सब्जी डालना, डाल के वाले में। हाँ, हमरे में जिन डाले भैया। अरे राम हो। अरे यार, तू फुलकी खियावा था, मजाक करता है यार। हैं? कब से कहते तो तीखा खिया, तीखा खियावा। पानी पूरी खियावा तो सोना बेचता। ए भैया, ए भैया, एकरे मरचा डाल दे यार, जाने? मरचा डाल भैया, साथ जाने, गाड़िए बेच जाए सारे के। 1 रुपया खर्चा ना देब हम। तू खियावा था, तै पैसा देबे, हम ना देब पैसा। दे दे तो घा जा बस रहो तू। हाँ। खियाओ लिया यार, पैसा देब हम। ए, डाल तीखा। अरे यार, ओ, आ, आ, आ। हाँ। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हाँ दे। हाँ, हाँ, क्या होता है? ए, इन्हें धुआं नहीं करत बा। मिर्ची लगी तो मैं क्या करूं? मिर्ची लगी। और तीत हो? भले। अरे सारे, फुलकी किया है कि का किया है रे? भले, भले, भले। पेटवा बुड़बुड़ा तरी गरिया जरत रे। हाँ, हाँ। भाग यहाँ से, ए, दे, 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 निकल, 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 निकल यहाँ से भाग। ए, भाग, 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 भाग। अरे सरवा गरिया धुआं निकलत रे, का खियाई दे रे? अरे और मरचा हुर ले, और मरचा हुरे सारा वो। पहले पैसे दो, ये सारे चक्कर में हमहू मरचा खाए ले दू छे। केकर मौसा हन? अरे भगवान हो, मार देता भाई, तू ही मार देता दू चार हाथ, हम बोलत ना कुछ। तू ही मार दे भाई, जे जाने। चल, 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 अब हाँ यार, खिसिया ये पागल मनई जनता है कि पहले पैसे निकलवाओ ऐसी। पैसा देते रे। यार, ए भैया, हमके जाए दे, हमार पेट गड़बड़ बा। बिना पैसा दे ना। अरे, पैसा दे, अरे, हे भैया, हे, जा भाई, जा, जा ना, पैसा हम देब यार, पैसा वाली कौन बात बे? दहिने। हाँ, हम देब, हाँ। दहिने। अरे, हम देब यार, बताओ, बताइए, हम देब। जाए दे भैया, हमार पेट। अरे बाबा रे बाबा, अरे भाई यार। अरे यार, तू पैसा वाली कौन बात कह दी है भाई यार? है ना, ला यार, पैसे, पैसे माए हाथे कमाई ले है। का करिए का? अरे यार भैया, रख ले जाने, रख ले, अपने लड़के बच्चे के चड्ढी गंजी खरीदे। ऐसी? और कैसी खरीदबे? अरे हम यार जानत ही ईमानदार है भाई, हमें वापस पैसे ना चाहे, पैसे कमी ना आए भगवान की दया से। अरे, अरे, गूंगे हैं। का हुआ है? अरे, ई गूंगा भाई गरियावे ला, तोहका तो अरे यार, हे भैया, माफ करिए, सुरती के हाथ यार, तोहे गारी नहीं आए देत भैया। सुरती? हाँ। का करे बे का, हम पैसे मांगे उसी ने हम, ले पकड़ का। सुरती रहा रे। आ, गूंगिया। अरे गधेड़ी। कौन हमरे धन डाल दे रहा था लिए में? पैसा, पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल। हे यार, हे। हाँ? पैसवा यार। पैसवा तोही के लगा रहा यार, बहिरे सारे के। अरे, भगा हुआ। पैसे नहीं ने? नहीं। हाँ? नहीं यार, पैसे नहीं ने? पैसे ना भैया। चल रे, बर्तन माज, चल यार। चल यार। और तो ये, यार, तो यार। बहुत गरिया हो। भागे। हाँ भैया, हाँ, आवा, आवा, हाँ, भागा, आवा, आवा। आवा, तो भगाई था। आवा, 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 आवा। अरे भाई, आवा। आवा। चल, तई बैठी। चल, बैठते हैं। हाँ। तो देखते ना इन्हें? नहीं। चलते बर्तन माज। हाँ? चलते बर्तन माज। चल, बैठी। कौन देते बर्तन? चल, बैठी। बैठी। बैठ। चुआंगा तो पैसा कौड़ी सरऊ फेंकत रहे, ला सुरती, 5 रुपये की सुरती देख सरऊ, कहाँ ला लड़के बच्चे चड्डी के। सो न सकेंगे, किसी के हो न सकेंगे।